हेलो, हेलो, पता नहीं कौने क फोन हुए, नवे नंबर है। जानू, कैसी हो? अरे, कौन होता है? अरे जानू, तुम हमें कैसे भूल सकती हो? तुम्हारी आवाज़ सुन के तो हमें वो पुरानी पुरानी बातें, पुरानी लम्हे याद आ जाती हैं। कितनी प्यारी प्यारी बातें किया करती थी और देखने में मेरी गोलू मोलू सी थी। आज भी तुम्हारा फूला फूला गलफुल्ला सा मुँह मेरी आँखों में बसा हुआ है। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का होई गे बड़की जिज्जी के? बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। हाँ, का भय? का होई गे तुहैं? अरे बहिनी, पता नाहीं कौन दहिजर का पूत नास काटा हुए, कहत बा, अरे जानू, पुरानी दिन पुरानी लम्हे याद आती हैं। अउ झिनकुआ के बप्पा सुन लिहे, का कहिहैं दादा? कैसन कैसन बात कहत है दखिनहा बहिनी, का बताई तुमसे। फोन काट दियो बड़की जिज्जी, फोन काट दियो। अरे फोनवा तो काटे दिए ना बहिनी, लेकिन दोबारा ना करे तब तो ठीक है। अब की जो फोन करी तो हम्मै दिहू बड़की जिज्जी, यह दहिजरा का पूत के हम बताइब जौन जानू जानू किहे रहत है। उठाओ बड़की जिज्जी उठाओ, और हैंड फ्री करो, फिर बताइत है दहिजरा के पूते के हम। लियो, हैंड फ्री कइ दिहन। हेलो, हाँ भैया। क्या यार जानू, भैया भैया नहीं शोभा देता है, भैया मत बोला करो। नास काटो दहिजर का पूत, तुहाँ भैया ना कहे तो का सैया कहे? कह सकती हो, कोई दिक्कत नहीं है। नास काटो दहिजर का पूत, तू कोढ़ी है कोढ़ी, आपन नाव गाँव बताओ। आए को वहीं ना तुहे जुतियायन, चप्पल चप्पल मारेन, तो कहो का दहिजर का पूत तू। दहिजर का पूत एक दाईं हाथे लाग गयो, छुअड़ब नाई तुहे। नहीं छोड़ना, मैं तो यही चाहता हूँ। बड़ा हरामी मालूम होत है बड़की जिज्जी, काट दियो फोनवा, काट दियो। दहिजर का पूत कहत बा, हम यह तो चाहित है कि हम्मै ना छोड़ो।